ऑफिस में चलो, चलबे? का कहे दादा? ससुर के नाते ससुर डाली ना जाओ जाए का रे? चला ठीक है, अच्छा। साइकिल लेके आओ। साइकिल लाई? लेके आओ, लेके आओ। चलो ठीक है। अब ये बैठल बानी, जल्दी आइए। तो दादा, नाना खिया जाए कि नानी खिया जाए, समझ नहीं आवत। चला, माल तो काटे के मिलबे करे आज। हाँ, ओए। लिया साइकिल, आई गई। ले आओ। ए, सुन, पैसा वैसा रख ले बाड़े। का पूरा खर्चा हमहीं थामी का रास्ता के चलते? अरे ना, काली चले के रास्ता में मीठा ले ली है कुछ। हाँ, चला, 2 रुपया ले। ससुर के नाती, 2 रुपया में का मिली रे? हम पैसा नहीं रखे यहाँ, तो कर ले चला, खोल ले चला, नहीं रहा दिया। अरे ससुर, साइकिल जा तो लेके चला गवा। हाँ, अच्छा। काहे हमहीं चलाई में का साइकिल? का हम चलाई का रे? ससुर, तोहरा के काहे खातिर लेके जाता नहीं? अच्छा, यही साइकिल में चला खातिर तोरे। तो खींच के ले जाए हियाँ से हम, है ना? अरे संभाल के रे ससुर के नाती। तो हम तो पीछे खड़े हैं। अबे तो नहीं पीछे ही है। आओ, धीरे धीरे, वहाँ ये बैठाओ ना। वह नरिया सामने है, के जाओ कि नहीं अभी ना? लेके चल, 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 चल लेके। आओ इधर। अरे, अब तो बैठा ले रे। अरे, बैठाइबे रे। बैठ जाओ। बचा के बैठा। नहीं, धोती फाड़ दो। तो डंडा पकड़। बैठा। गोड़ ऊपर कर लिया। गोड़वा ऊपर कर लिया। अरे, ए, का करत हउए ससुर के नाती, मार देबे का? डंडा पकड़ा, हम डंडा पकड़ी था, तो का पकड़े बगा? अरे, ससुर के नाती। अरे, भाटिया, पकड़ा रहेगा। बैठा चुप्पे, रुक जा अबे। नहीं बैठा, अच्छा। नानी खिया चलिए, नानी खिया। अरे, ससुर के नाती, का करत हउए यार, बुढ़ाओ तो कौन सा बैठा था यार, बार बार तू। रोला नानी खिया लेके जाई, ससुर मौसी खिया जाए के बा हमके। हाँ, अच्छा, हम बैठा, चला। बैठा रे हमरा के। बैठा यार तू। अरे बैठे रे। बैठ गया? हाँ, बैठ गई। चली? अरे हमारे परवा उतर गए थे। चली? हाँ, चल लेके। अरे साइकिलिया बढ़ाओ। अरे ससुर, साइकिल तू चलेबे कि हम चलाएबे? अरे, ये भोला सा इतना वजन है, का बताई? एक तो यार, तू कान का नेपाल में हेरा के बैठे है, कान कौन तरह यार, तू दादा। बुढ़ापे में ना बैठत बने रहे, तू लेके चल बस। दोबारा तो साथे आओ, हमने जान लिया। अरे, तो कहाँ तो के लेके जाई ले रहे हो? अरे, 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 रुके रहा, रुके रहा, तो है हम मौसी के यहाँ पहुँचा दी ना हम। अपने मौसी के घूमा जाइत नहीं है, उनके मौसी के घुमावे लाए। बूढ़ा होगा तो। लिया, आगे तो है मौसी की। चल, साइकिल खड़ी कर आराम से। हाँ, तो हमका छोड़िया। अरे, ससुर के नाती खड़ी कर दे रे। तू यार, पकड़े यहाँ जब तो कहाँ छोड़? अरे, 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 का कर रहे हो? अरे, ससुर गिर जा, गिर जा, गिर जा। रुक जा, तनी गिर। अरे। अरे दादा, उठा। ए भैया, यार, ये बुढ़ौना बहुत बेकार है यार। ससुर, धोती वोती खुल गई ससुर के नाती। तोहरा के पूरा लीक हो गया। अरे यार दादा, का तो का हम जान के आए का? तुम तो गिरा है। पूरा लीक हो गया, कहाँ गिरा है इनका? अरे ससुरा, घुसा के पहले खूंटा गाड़ ले बाड़ा, इतना बड़ा खूंटा गाड़ा जाए तो बारे में। अरे यार दादा, काहे तो मार था तू यार? आवा। बुढ़वा का आदमी कहाँ लेके आए, हमरे जीव का नरक कर। अरे यार, यही कहीं नहीं, से। मतलब कहीं ना अच्छा अरे, ए, अबे तेरे बाप से शिकायत करत हन, चल तू अच्छा घर में कहीं ना लेके आए, अच्छा कहीं ना। चला। अरे दादा यार। ये कहाँ गिरते रहा था, जौन है। आई है मौसी के यहाँ घूमे, हुआँ गाड़ी में दम तिनको नहीं बढ़ाते। अरे यार, बुढ़ऊ, ये काहे बैठ, जा, हुआँ बैठता तो काहे ये बैठता यार? अरे ससुर के नाती देह डंडा भर। जा, हम बैठे, हुआँ काहे बैठ रहे रे? जा बैठ। बैठ। हम कहाँ बैठे थे? ये बैठा, ये बैठा। ए भैया, कहीं आओ। बाबा यार, तू बतियाता नहीं यार, काहे हमका देखा था तू? हाँ, तो और ए भैया। घर में ठीक ठाक? या बताओ। बढ़िया है। हाँ। कि गौना में यार कुछ है? हाँ, माल वाल बहुत मिला। माल है? बहुत तगड़ा मिला। का रे, तू लोग घुटुर घुटुर करत हो रे? बाबा यार, तू अपन काम करा यार। अरे, काम का चीज नहीं ना, बतियाएला। सुन, हाँ। कुछ इस लौंडे के संगे ले रह के गड़बड़ कर ले तो सबल ले दांत टूटत तो है डंडा से। नहीं, कोनो गड़बड़ ना। क्या भैया? हाँ। बताओ यार। आए, आए, चली का? चली? हाँ, चला। हे बाबा। का हो रे? हम तो यहीं आए था। जल्दी अरे, घर बाके हम मांगे आवे। मांगे जात हो का रे, मांगे जात हो का रे? मांग के लाओ, तुमको ही मिल जाए। दादा हो। का हो रे? अरे ससुर के नाती, तोहरा के दौड़ा दौड़ा के मरिहे गाँव वाले, बहुते उज्जत आदमी हैं, देखे में लागत। अरे। अरे, वो कहाँ माल हियाँ? नहीं। तो? दूसर माल। अरे तू गांजा पिए ले का माल ढूंढे जात हो रे? ये गांजा नहीं बाबा यार। तो फिर? ओ भाई, वो वाला। वो वाला यार। ऐसे तो बात समझ में ना आवेला। निकल, अच्छा तो इधर से निकल। अच्छा, तू बतिया है बाबा यार। हाँ, निकल, अब जल्दी। जा यार बाबा। गिर गया हो। अरे तो ये तो गिर गया नीचे यार। हम हो ये ससुरा हमार घर के लौंडा के दुश्मन है, ससुर जब देखा तड़ाक तड़ाक कान बजावेला। अरे यार बाबा, हम का कहीं दुखी जाता, हम तो कहीं जा, ठीक है बाबा, जाता है। भांग खाए का? का बात करेला यार, भांग फिर कैसे गिर जाता? अरे ससुर खींच के लपाटा मार देला ससुर मेहरा। हम तो नहीं देखा मार दी। का बात कर, चश्मा लगा के रखा करो। अच्छा, हम जाई? यार, तू ऐसे भी खतरनाक आदमी भाई, हमरा वाले खातिर। खाली घूम के चले, ज्यादा नहीं। अरे, का करत हो उधर ना, अरे? उधर रहा, उनसे बतिया, हमें लगे ना आओ दौड़ के। हाँ, अपन काम कर, कह दिया हम बता। निकल इधर, ये। और चला। चला। भैया, हाँ भैया। हम थोड़े गाँव पहली बार आए हैं। अच्छा। वही बुढ़वा खड़ूस को लेके आए हैं। अरे पता नहीं कहाँ से उठा ला, हमारे जूते नरक करिया। पूरा कहाँ बा, संझा होत बा, चले के पड़ी। अरे हे लौंडे, लौंडे, ससुरा पता नहीं, एक तो तोहार लौंडा ससुर पता नहीं कहाँ लेके चल गए लोग के। अरे हे लौंडे, एने आ रे, चल घर चलल जाई। यार वो बुढ़वा बुलावत है यार। अरे तई हो आई हम तनिके। अरे पता नहीं कैसे बुढ़वा लेके आया माल पानी सब। आ चली घर जाऊ ना। अरे आ तई यहाँ होली। आ चली। अरे का छनरात हो रे उधर कोयर के नियन। अरे बुलावत है। तनिक हमरा बड़ा खड़ूस है यार, डंडा डंडा पीट दे भाई। चला अच्छा नहीं तो मार रहा दिए जाऊ। हाँ, चला। चला रे ससुर, हेने आ। का है, का है? ओ, ये का का है नेपाल चले आवा, जब से यार तोका हौसले के दिमाग चढ़ गए हमारे एकदम से यार। तोहरा के ऐसा का करे लौले रहे रे? अरे तो हमार काम रहा तो छोड़ दिन हियाँ लाके। अरे तो घर बाकी यार हम चाहे चाहे तो उसका मतलब है यार बुढ़ऊ। तू घरवा ना लेके चलबे? घरवा यहाँ साइकिल रखी है, लेके चले जा, जा तू। अरे ससुर पहले तो आवे के राजी न, का सुंघा डेले रे ससुर, जाए के ना कहा रे इधर से। हम कहाँ जानी जाऊँ? अरे जात रहे कदऊ जाए दे। अरे यार, तो अरे गुड़ के बाप कोल्हू तू ही हउए ससुर के नाती, मारब ना रे ससुर, टूट जाबे। अरे हम का करी? का? ए बुढ़ऊ। का हो रे? तो मौसी खिन छोड़ दिन ना हम। अरे तो ससुर के नाती बुढ़ौने बाटे रे घर में, और कोई ना, का करनी है, बताओ। तो बुढ़ौना नहीं का, ये बुढ़िया देखे आए थे का? अरे ये संभाल के बोलिए ना, मारे डंडा ससुर दांत टूट जाए तोहार। हाँ, तुम तो चले आए, घूम आया। हम जाते हैं हुआँ माल बने, हुआँ थोड़ा रुका। अरे ससुर कौन माल बतावत है रे के? अरे वो माल दूसर माल है। पौआ? हाँ। ससुर तो फिर तू दारू पिए लगले रे। वो माल नहीं यार, पौआ उआ ना चाहिए हमका। और कौन माल? एक आऊ माल आवत है। अरे देखा तो वो डंडा है। वो वाला माल, बड़ा वाला। ससुर खंभा पिए थे तो? हाँ? खंभा पीबे? समझाओ यार, ये बुढ़ऊ का हमारा दिमाग गरम बहुत हो जाता है यार। अरे दादा। का जानी का हुआ ससुरा बहुत तेज मार ले, थोड़ी ऐसी कैसी। ये दे। ये दादा, आ बैठ इसे। उठा के ससुर घर लेके चल। आ बैठ, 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 बैठ। मार ससुर डंडा में, कुकुरियल के लिए ससुर खर्राट रहेगा। आ बैठ। दादा बैठ। दादा बैठ जा, बैठ जा। अरे स्टैंड में से उतर बे पहले। अरे ऐसे बैठ जा यार, तू गिर जा, बार बार यार, तू बैठ जा। आराम से बैठ। पकड़ डंडा ससुर के नाती। डंडा पकड़, डंडा पकड़। अरे ऊपर चढ़ा यार, तू कानी कहाँ हुआ चढ़ता है? चढ़ा। तू जवा का करत हुए खड़ा होके रे? कुछ नहीं, उठावा थे। अब चल। चल, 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 बैठ। बैठ जा, बैठ जा। अरे का करत हुए? ए, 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 हाय, हाय, हाय। जा, सारे मर जा। मर सारे, मर सारे, बुढ़वा, जा। मौसी किया लेके हम ससुर बेइज्जती करत रहे यार, ससुर के नाती। बुढ़वा था, नहीं तो। ले लेके जा, अपन साइकिल लेके जा। ले जा। तू लेके चलबे आ जाओ के। उठाओ। साइकिल उठाओ। उठाओ साइकिल, कहाँ रही रे? ना उठाओ, का करी हाथ? अरे मारा छोट छोट ना टपक जाई अंदर ससुर के नाती। उठाओ साइकिल। अच्छा मारा, मार दिखाओ। यार ससुर के नाती बड़ा जिद्दी लौंडा बाटे। यार हमार गोड़ तोड़ डावत है यार। देखा ना कौन सा मनई है के है यार। तू हूँ बकचोद हर्रा बाटे, वैसे वहू बकचोद हर्रा बाटे। आ साइकिल ले लिया, चुपचाप घरे लेके चल। चल जल्दी। ला, पकड़ा, पकड़ा। अरे ससुर के नाती बुढ़वा के साइकिल काहे थमावत हवे रे? अरे यार, तनी ठीक से तनी के। ए दादा, तब बैठ, चल, चल। चल यार, खेते में हुआ धान पड़ा है, तुम कान कहाँ लेके हम चले आए हियाँ। ससुर के नाती का करत हवे रे? बैठ, बैठ, बैठ। ई ससुरा लात मारत है। अरे, बैठ। हमारे ससुर डंडा भी अरे बैठा यार तू। बैठ, बैठ। अरे, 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 अरे। का करत हवे रे? बुढ़वा बहुत वजन है। ले उला। अरे यार, जान जान का लगा था बुढ़वा ये। एक तो सार रहबे, पर दूसर का ससुर जा मिल गए, काज निकाल। चला, हम जान था, आओ, आओ। कुटिया कौन? ए, चनियो तो ये का यार? अरे, लात नंबर दे, मोना पे रे। अरे, तू ऐसे कर, हमारा बैठा के पैदल लेके चल। ए, हम पैदल, पैदल चढ़ के आए, बताओ, बताओ। अरे, ससुर के नाती चढ़ा भी जल्दी। आओ, अच्छा, आओ। चला, हम देर होती है, बैठ, बैठ। कायदे से, कायदे से। यार, हियाँ बैठ जाओ, हम चलाओ कहाँ से बहिन? ओ, तेरी अलवा छोड़ के नहीं, कहाँ बैठ गो नीचे? अरे, का घुसा ढोले रे? यार तू। अरे, तो तू देखा तो लाठो ले दे तो। भाग जा, नहीं इतना तू मारी, जान ले। ले ला। बस, अच्छा, बैठ जा, बैठ। चली? बैठ ससुर, लेके चल। अरे, चैन नहीं उतरी है यार, उतरी है। अरे ससुर, का करत रहले? चल, हाँ, तू बैठा, हम चलता है। बैठ। चल, चल। जा बुढ़ऊ। बुढ़वा सारे खड़ूस। ससुर, तू खड़ूस ना रहे का, सारे बुढ़ावे के बताए तोहरा के।